खिचड़िया? अच्छा, खिचड़िया लइके आवत बाटू? अच्छा, अच्छा, दादो आवत है संहरिया। अच्छा, चलो, बहुत बढ़िया है भइया, बड़ा दिन होइ गए रहल, पापा नाई आए रहे। हेलो भइया, खिचड़ी लइके आवत हो? अच्छा, तो घरा से निकाल दिहा हो भइया। अच्छा, तो पापा आवत है संहरिया? ठीक है भइया, लिहे आओ, ज्यादा दिन होइ गा रहल नाई आए रहे। अरे भइया, खाना टेंशन ना लियो, चलित है, चलित है, अब्बा मेर मेर के खाना बनाइत है, जवन तू भइया नाई बनावती होइहैं भौजी, तौनो हम आज बनाई के तुहैं खियाइब। अरे भइया, का फोनवा में बताई दिया, आवो घरा तो बताइत है, ओकरे बाद जब अगवा जाई परोसी के तो खुदई देखबो। हाँ ठीक है, आवो। का रे छोटकी, आज तो बड़ी खुश नजर आवत है। हाँ जिज्जी, खुश बाटी, आज हमरे बाबू और हमार भइया आवत हैं तिउहारी लइके। हाँ? अरे छोटकी, तब तो हमरो भइया और बाबू आवत हैं तिउहरिया लइके। हाँ, तब चलो, चलो सौकियरे खायक पानी आज बनाए लिया जाई। बड़े जमानक बाद हमरो भइया बाबू आवत हैं और बड़े जमानक बाद तोहरो भइया बाबू आवत हैं। चलो, चलो आज सहिना फारा खीर पूड़ी कुल मिलके बनावा जाई। उ तो बतिया सही बाटे जीजी, लेकिन अब्बे बूढ़ा बनावे नाई दिहैं। चलो अच्छा बूढ़ा से पूछा जाए, चलो पूछा जाए, भला हमरन के बापे खत्ती बनावे दिहैं, भाई बापे खत्ती। अब्बे बिटिया आवत त भले बनावे दियती। चलो अच्छा जीजी हो, पूछा जाए बूढ़ा से, के जाने कहबे करें कि बनाए डारो। चलो वही बेहरवा कहूँ बैठी होइहैं, वही गप्पे मारत होइहैं, हमरन का बुराई केहू से करत होइहैं दीनानाथ के माई वही से। चलो, चलो पूछा जाए। कहाँ जाती है चिथरू का अम्मा? हे बहिनी, है आए रहेन खेत देखे, जब से लाही बोई गा है, तब से खेते में मुँह नाई के घर भर देखाइसी है। बस उहे बनाई खाई के दिन भर सब सुतते बैठते हैं, पतोहा लोग हमरे। हाँ, अब देखो, आयन है ये खेते में, देखो केतना कुले माहू लाग है। अरे खेते में आए हुअते, तब कम से कम दवाई ववाई मार देते आई के दिया, ठीक है। तो घर में से केहू निकरत नाई, मुँह नाई निकारत है। तो इहे अबही खाए वही के आई थे, कहन जाई देखी, तो अउते खेतवा देखते तो अघाई गयन। अरे बहिनी, उहे हाल सबके घर के बाटे। हमरा तो दुई दुई जनी हई, कवन तियान तार दियती हई। बस दिन भर खाए कह दियो, नीक नीक खइहैं, नीक नीक बनइहैं, नीक नीक पहिरिहैं, चिकने चिकने रहिहैं, खेते में माटी में गोड़ ना डारे कहाओ। हाँ, बस इहे है कि मर्दा बसा में बा तो चाहे जवन करे। सास ससुर के कवन डेरा बाटे, जही घर सास ननंदा, तेही घरे बहू अनंदा। उहे वाली हाल बाटे हमरे दूनो पतोहन के। हमरे माने काव है वन के। हाँ, उहे देखब तिउहारी न्यारान बाटे बहिनी। अब बिटिया किहाँ जाए का निउर त नाई हुअत बा केहू के कि नियति में आई जाए। आखिर पैसवा बेटउआ हमरे त हुआ कमाए कमाए दियत है हमरे नानी लोगन के। और कवन के लोगन के सोचे के नाई चाही कि एक ठो जाई साड़ी वाड़ी लई आई और बिटियावा का तिउहरिया भेजवाई आई, त दूनो जनी, दूनो जनी गुल गुल गट्टी हई। ऐसा ही बड़ी जमत बा दूनो जनी मा। आपन खाए ले आई त है, दुई कवर लाई के दई दियती हई खटिया पे वहीं। अब खाए ले आई त है, डोल जाई त है, का करी ना, आँखी से देखब ना पीड़ा हुई, आँखी से देखब बहिनी त बर्दाश्त नाई हुई, बोलब त लड़ाई झगड़ी है दूनो जनी। अब अकेले का करब, बिटिया हमारे रही तनिका तो साथ दियत रही लड़ाई झगड़े में। अब दूनो जनी बहिनी कर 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 यहाँ से हमरे नैहरे तक के गरियावत ही, बिटिया किहाँ तक गरियावत ही। अब उ जंगरा थोड़ा ना रहि गए लड़ाई भरे के। का करी, यही के नाते नाई बर्दाश्त होता है, खेते बारी डोली आई थे इनके, उनके घरे चली जाइत है। ए बूढ़ा, घरा चुगुलिया कई के गौवा भरे में नाई पेटवा भरत है तोहार। आई है उ सिवनवा में चुगुली करे, चुगुली करे आइल बाटी। केतना पैसा तोहार बेटउआ कमाए कमाए हमरे दूनो मिलन का दई दियत है। सारा कमाए का मालिकिन हो, घर का मालिकिन हो, जवन जतना चलावत ही वतने चलत है, वसे ज्यादा कुछ हुआ जात नाई है। यार बार आ है बुराई बतुआए। अरे हमार दूनो पतोहिया माने हम काहे बुराई करबै अपने दूनो पतोहियन के? यही तो कहित है इनसे, कहित है, "या बहिनी, हमार दूनो पतुआ हो, हमार दूनो पतुआ हो ना बिटिया हुआ, बिटिया, हमरे घर का लक्ष्मी हुआ।" जब से दूनो हमार पतुआ है आई है, तब से हमरे घर में खाए का आंटे लाग है। नहीं हमरे घर में नून रोटी के सिवा कुछ बनते ही नहीं रहा। अब तो जानो दाल भात और रोटी तरकारी हम दूनो जुनिया खाए ले आइत है। हाँ, हमार दूनो पतोह लक्ष्मी है, लक्ष्मी। बड़ी झूठनी हयू बहिनी तू तो। अरे हमरे मुँह पे दूसर और पतोहिया का मुँह पे दूसर। जहाँ आग ना लगावा के तू तहूँ आग लगाई देबू, तू तो पानी में आग लगइबू बहिनी। अरे चिथरुआ का माई, चुप्पे से सरक जा, सरक जा, बाऊ यहाँ से भाग जा, भाग जा दादा। अरे बपैया बता और आग लगाई देबे। दुइ रोटी जौन पाई थे उहो ना मिली हमरे पतोहियन से हम्मे। अरे भाग जा दादा, भाग जा, नाहक चुगली किहेन दादा। कैसे दुलहिन, आज तोहरा सब खेतवा में आई गयू? खेतवा में आयु बेथुआ अथुआ खोटे? नाही सासू अम्मा, मने हम बेथुआ अथुआ का करे जाबे खोटे? आय हमरन का कवन कमी बाटे? और कही था ना सासू अम्मा, भैया हमारे आवत हैं, हाँ, और हमरे बाबू आवत हैं, और छोटकियो के भैया बाबू आवत हैं त्योहारी लइके। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया है। हमरे समधियाने से एतना कुल राशन पानी आए जाई, 6 महीना अउरै चली, दुई बोरा चाउर आई, उर्द आई, और घिउ आई, तमाम चीज आई हमरे पतोहन किहाँ से, मने हमरे समधियाने से बैठ के खाबे। हाँ, का समधी लखा कति कुल नेग नेवहर थोड़ी ना बनवाइब। कहूँ हमार बिटिया दमाद आवत है, कहूँ हमार बिटिया दमाद आवत है कि नीक नीक चली बनवाई वही लोग खाती, तो हमार फायदा वही का हुई जब हम नीक नीक बनवाइन दियबै। तो सासू अम्मा हो, काव बनाई खाना वाना में? सौकियरे बनवाई ली, चार चार पाँच पाँच मनई हैं, और तीन जनी हमरे बाटियन, तो खाना ढेर बनावे का है। काव बनाई जल्दी बताई दियो, जाई बनाए डारी सौकियरे, ताकि अपने भैया बाबू से बैठ के कुछ देर बतुआए तो लियाबै। हे सासू अम्मा, मटर पनीर का सब्जी बनाए डारी, और दाल भर के रोटी बनाए डारी, आलू भर के पूड़ी बनाए डारी, गोझिया बनाए डारी, गुलगुला बनाए डारी, और का कहथिन, सोहिना और फारा। कहाँ बाबू भैया हमारा रोज आवत हैं। अरे ललकियो के भैया आवत हैं, खाए ले हैं। और ये सासू अम्मा, तोहर समधी आवत हैं तो काहे ना खाए ले, जइहें तो बखाने करिहैं कि हमरे समधी कुल बनवाए रही। हाँ? 10 किलो खिचड़ी लइहैं दोनों जनी के बाप भैया, आ दुई दुई जने अइहैं, आ गोझिया, गुलगुला, पूड़ी, दाल पूड़ी, आलू पूड़ी, हो देखो, सहिना फारा, एतना कुल बनइहैं तो हमार घाटा नहीं लाग जाई? हाँ, एसे नीक इहे बाटे कि खिचड़ी नाई दिए, आ पातर का कि एक एक कटोरा लाई लाई के पी लिए सब जने। हाँ, पेट भर जाए, सुबेरे उठ के अपने घरे चला जाए। हाँ, नाई तो मरिहैं ये दोनों जनी हमार घर के धनछे कई दिया है दादा। ई मेर खवावत है, क्या जाने कतका पियाटा हुआ वही लोगन का। का भय सासू अम्मा, डराई गयू का? एतना कुल बताई दिहन। ऐसन कौनो बात नाई है, हमार दोनों पतोहिया तो घर के लक्ष्मी हुआ, जवन वही लोग कह दिए हैं वह घर के शुभ हुअत है। आ ये बच्चा, जानती है यू, तेल वेल खाए से चर्बी हुअत है, अब पेटे में जाई के कुल नुकसान करत है। एसे नीक है कि खिचड़ी बनाए डारो, एक एक कटोरा पी लिया है और रात गुजर जाई। ये बच्चा, और जानती है यू, ये कुल खाए से नुकसान ही करी, बाकी फायदा थोड़ा ना करी। खिचड़ी हजम होइ जात है। आ तेलहा फलहा सामान खाए से पेटे में जाई के गैस बनावत है। आ हमार समधी हुए अब्बे आई के घबरे हियाँ से बीमार जाए तो हमें भला नीक लागी? हमें नहीं नीक लागी बच्चा। तो जाओ, एका कुल का करे जाबू, परेशान हुअबो। हाँ, तेल वाला लागी वही में, आ वहीं बैठ के घंटा भर टाइम लागी। जाओ, एसे नीक है कि चटनी पीस डारो, धनिया का, हरियर लहसुन, धनिया, मरचा का। हमारे समधी लोग एक एक कटोरा जहाँ उ पीन खिचड़ी, तहाँ वैसा वही लोग का ठंडी दूरे होइ जाई। चटनी घोर दिहा वही मा चटक होइ जाई। और ई पूड़ी सोहारी में ना बाझो बच्चा, तोहार सास होई, नीके बताइब, बेकार नाई बताइब। हम नाई चाहित है बच्चा कि तोहार दादा लोग, भैया लोग हमरे हियाँ से बीमार होई के जाए, यहाँ से जाए खाए और वहाँ रास्ता भर में पेट झारत जाए मन के घरे, उहो पैसे कौड़ी लागे, दर दवाई करावे तब जाए के अच्छा होई। हाँ, तो ई उपाय बच्चा बढ़िया बाटे। चलो ठीक है सासू अम्मा, जब तू कहती है कि नुकसान कई दिया तो नाई बनाइब। अहे सासू अम्मा, बहिनी फुलगेना बहिनी किहाँ खाए जाए खातिर खिचड़ी का तैयारी किहे रहन, और गौवा मइका जौन घिर परन का बेटउआ बाटे, उन्हीं तैयार किहे रहन कि उनके गाड़ी में तेल वेल भरवाई दिया बा। और जीजी से कहे रहन कहिया कि उन्हीं पे खिचड़िया दे दिया जाए, चला जइहें लइके फुलगेना किहाँ। और दुई ठो साड़ी मंगवाए रहन है सासू अम्मा, दुई ठो मंगवाए रहे, एक ठो बड़की जीजी मंगवाए रही, अब एक ठो हम। और बन के लइकनउ खत्ती मंगवाए रहेन सासू अम्मा। अब का करे, ठंडी में परेशान होइहैं, जइहैं तो पेट वेट झरे लागी, वनहू के दूसरे के लड़िका बच्चा भेजत रहेन। अब गाड़ी घोड़ा से जात डर लागत है कि केहू के लड़िका जाए कहूँ लड़ई भिड़ई। तो सासू अम्मा हो, हमरे दुनो जनी सड़िया पहिर डारम और लड़िकवन का कपड़वा अपने लड़िकवन का पहिराई द्याबै। का करे जइहैं ठंडी में कहूँ पेट वेट झरे लागी। हाँ? भतार काटो हलवाई राम का बिटिया, दुनो जनी बड़ी तेजी हइउ। हमरे बिटिया खातिर त्योहरिया नाई जाई? आय? तोहरे बाप का नौकर होई कि हमरे घरे आवे खाए बैठी के? आय? हो देखो, तनिक भर हम कहि दिहन मारे वत्थु का कि पेट झरे लागी तो ये हमरे वार हमरे ही पे उ कहि दिही। जाई कैसे नहीं खिचड़ी? पहिर के देखो साड़ी। हाँ, हमार बेटवा कमाई के साड़ी भी पैसा दिया था तब साड़िया खरीदी हैं ये दोनों जनी। अपने बाप के कमाई से कहूँ लिहे ही। हमार बेटवा हुए हमार दावा बाटे। देखा कैसे नहीं भेजी हैं खिचड़ी। तब का सासू अम्मा, और रहे दो खिचड़ी उचड़ी ठंडी मा। वैसे होलिया में अइबे करिहैं, तिउहरिया लइके जाबे करिहैं यनकै भैया जब, तो होलिया में चली अइहैं, यहीं रह लिहैं एक दिन, और खाए पी के चली जइहैं। सुबेरे के अइहैं, संझक चली जइहैं, और रात वात का करे रुकिहैं लड़िका बच्चा लइके। हाँ, कहाँ यहाँ जगही वगही रहत है अपने हियाँ, और अबही घर वरो नाई बनवाए बाटेन, अपने घर द्वार छोड़ के नाई जाए के चाही कहूँ। ना सासू अम्मा, अब जवन चौरा वन्हई दियबा तवन 6 महीना हमरे खावा जाई। कम से कम दियत दियत शरमा शरमा दियबो तो 20 किलो से कम काव दियबो। ऐसा नीक हमरे इहे चार परानी रहा जाई तो 6 महीना तो जरूरे चली। और रहे दे चढ़ी खिचड़ी। अगर इन्हन के हम खनवा नाई बनावे दियबे, पूड़ी गोझिया गुलगुला सहिना फारा, तो इन्हने हमरे बिटियवन के हियाँ खिचड़िया नाई जाए दिहैं। ऐसा नीक जवन जू कहे जवन इन्हा पाँच करे, जवन जू कहे जवन करे दादा। नाई हमरे बिटियवा के बुढ़िया बड़ा ताना मारी, ताना मारी हमरे बिटियवा के जिए नाई देई दादा। ऐसा नीक है कि बनावे खियावे, कवन हमार कमाई लागत बाटे, अपने अपने मर्दे कमाई बाटे, खावावे, हमें वैसे का करे खाए हैं। देखियो जीजी, देखियो, अब गइल है चुहिया पहाड़ के नीचे, अब बूढ़ा के हाथ तर गए है, अब इहै गए है। हाँ, बूढ़ा बहुत सातिर बनती रही, जानती रही हमसे ज्यादा होशियार केहू बाय नाई। ई नाई जानती हैं, ई नाई जानती हैं कि बड़की जिज्जी, बड़की जिज्जी के देवरानी से तेज केहू नाई होइ पाई। हाँ, अरे हमरो माई हमें दूध पियाए रही, या नहीं माई नाई, जानी कि नाही ना जिज्जी?